काव कही भइया बाबू, बुढ़िया एतनी हरामी बाटे हमार कि हम जेतना दूध गारी गार डेली धरित हैं, जान लियो कि दुई बाल्टी तो रोज गारित हैं दूध हम, दुई बाल्टी डेली दियत ही हमार गाय। लेकिन हमार बुढ़िया जो कहो कि एक गिलास दूध पिए के दई दिए, धिकाय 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 दही बनाई के, और का बोलत है, अपनी बिटिया के हियाँ घी भेजवावत ही चुपे चुपे, ताला मारी मार रखा रहत है हमारी मैया हो। बुढ़ंचा भतार काटो, का जनी कहिया मरिहैं, घर पाक होई। का रे मोटकी भैंसिया, ए गदहिया, दूध गारत हयू भैंसिया, वहाँ हरिया धई दियो, एको दाई तकतो हयू कि कहाँ दूधवा धरे न है तो बिलाई कुत्ता जुठारी कि नाई जुठारी भैंसियो? अरे मोरे मैया, अब तो बुढ़िया हमार इज्जतिया उतार लिया दादा। हम तो जनबे नाई करेन, ध्यान नाई दियन, अपने धुन में गरियावत रहेन, का जनी सुनिस बुढ़िया कि नाई दादा। वो सुने होई तो अब्बे आज बवाल होई। बिल रे बिल, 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 भतारी काटो, हमार दूध गिराई दू, बिल रे बिल, बिल। कुछ कतौ नाई ना है, एकर डर नाई लागत है। बिल रे बिल, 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 बिल। ये नानी भौजी वो गिराई दियो, बिल, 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 बिल। मोटको गदहिया, सुकून मिली गे, तोहरे जेरा का तसल्ली होई गे, गिराई दीसी। आय, मोटको गदहिया, कौनो ओर तोहार धियनवा रहत है कि खाली बुराइया में रहत है हमेशा? खाली खाई लियो एक थरिया और सूतो, खाई लियो एक थरिया, घूमो यह घरे वह घरे, घर दुआरिया देव, बस ये तोहार काम हुए। मोटको, आय, तोहार धियनवा कहाँ रहा है? बिले ये दूधवा जुठार दीस, गिराई दीस। काव कही अम्मा, हमार ध्यानवा वही में रहा, दूधवा गारे में है, हम नाई ध्यान दे पाइन, हमें ख्याले नाई पड़ा कि हम एक बाल्टी दूध गार के धरे हयन, बिलरिया गिराई दे अम्मा, हमसे बहुत बड़ा गलती हुई गए, भूल हुई गए। अब हम कौन जवाब दियब बनवारी के बप्पा कहिहैं? आय, अब हम कौन जवाब दियब? कौनो नाई अम्मा, कह दियो कि बिलरिया गिराई दिए रही अम्मा, हम कह दियब, तू टेंशन ना लियो। अरे तो गदहिया, अब उठैबू बल्टिया कि वहीं पड़ा रहीबू? बिटिया के नाई भेजवाए पाएन, इनके चक्कर में यहाँ गिरी गए आज दूध। यह बतिया ना कहा करो बूढ़ा। हाँ, मर मर करी थी हम, दूध गारी हम, भेजवइया बिटिया के, बिटिया खाई मोटाई। भैंस ऐसे हुए तो जात ही, पता नहीं कहिया इनके छूटी आदत है। देखत है यो ललका जिज्जी, सीना जोरी कराती हैं, गिरवायु दी दूध और ऊपर से लड़तो है बड़की जिज्जी, यही मेर हुआ थिन। कहूँ बड़की जिज्जी जान के गिरवाई ही रे दखिनाही, ऐसा नाई कहे के चाही। अब बेचारी देखो, ई मर मर करत ही, नाई खाए पौती तो नीक लागी, तो बोलिहे नाई, लड़िहे नाई। अपने बिटिया इहाँ बुढ़ंची रोज भेजवाई दिया थी, घी ताला मार के रखे रहती, बिटिया इहाँ कुल भेजवावा करत ही, तो बुरा ना लागी रे दखिनाही, कुल करत ही जब वो नहीं। बिटिया के धसक में तो तू मरी जात है, मोटका, मरी जात है तू बिटिया के चक्कर में है। मरी जाबू, मरी जाओ, चाहे धसी जाओ, हमरे फर्क नाई पड़े वाला बाटे। हम भेजवाई थी तो भेजवाई, हमरे एक ठो बिटिया बाटे। भेजवाऊ तो ना बूढ़ा, घरा दुआरवा दई दियो उठाई के अपने बिटियावा कहिहैं। काहे दूधिवा दहिया भेजवावत है, काहे घिया भर भेजवावत है? एक बाल्टी बाटे, ढरकाई लियो, दई दियो, ढरकाई ली तोहर बिटिया वो दूध गिरी गए तो का करी अब? बहुत तहार मनी बढ़ी जात बाटे ना, झिनकुआ के बप्पा आवे दियो आज, आज आवे दियो, आज तहार अब्बे करनिया बनवाई दी था अच्छे से तहार। अब्बे जब दो चार लाठी पाई जाबू तब अब्बे शांत होई जाबू। जे दो चार लाठी मारे आई ना, ओकर हथवा पकड़ के तूर दियबे वही पर से। हाँ, वही लागे रही जइहैं, मारे अइहैं तब सोचियो ना बूढ़ा मारे खरती, मरवावे खरती। हाँ, नाई तुहूँ का ऐंठ दियब मुड़िया तहार पकड़ के, एतना जाने रही हम डेराबे ना केहू का। अरे दादा हो, हो, देखो एतनी मन बढ़ दादा, एतनी मन बढ़ होई गे बाटू तू भैंसिया, अब आवे दियो अब्बे, अब्बे देखो ई, कि तो भगइबे करी घरा से, कि तो तू रहबे करबू आज। वो देखो मर मर करत है, अब गिरी गए बूढ़ा, गिराई दिहिस बिलाई तो का करी, हमारे जान लीहैं बूढ़ा। देखत हो भैया बाबू, आज केउ मारे आई तो आज हमहू नाई बख्शब। हाँ, बेचारी बड़की जिज्जी के देख हई, कैसे मेरन के बूढ़ा करत ही, ऐसे करे के चाही। ए, नहीं का हमरे गुस्सा लागत है, जे ही मेर करत है, आखिर में मन ही तो करत है, एक ठो बेटवा एक पतोह बाटे, अबे बेचारी कहाँ चली जाए घर दुआर छोड़ के इनके मारे, हैं? नहीं तो बुढ़ंचा टुढ़ंचा।